हेलो, हाँ जानू, तुमका सुबेरे से ने अब टाइम मिला है बात करे का? हम जब तक तुमसे बात नहीं करी थे, समझो हमरा दिन नहीं कटत है। कहाँ रहा अब तक? तुम्हरा आदमी घर पर रहे, उका साले भगाओ दरुहा के यहाँ, साला दारू पी के परा रहा देर से। अच्छा, जुआ खेले गवा? अच्छा, अच्छा, का भाग चला जाए? पैसा तो यार है ही नहीं। अच्छा, तुम 2 दिन का टाइम दो हमका, ठीक है? हम जुगाड़ कुछ करी देन। सुनाओ, तुम अपने पूरे इंतजाम से नहीं रहो, जेवर वेवर सारी बांध लो, फुल तैयारी से रहो। हम तुमका रात में फोन करब, अगर तैयारी हो जाए, चल देबे। ठीक, ठीक। पैसा तो एक्कौ है ही नहीं, वह कहा थी जेवर वेवर सब लेके चल देबे। चले, कुछ पैसा के इंतजाम करे, निकर जाए कहूँ बाहर, मजा आ जाए। चिल्लाओ ना, दई रहन चारा। अरे गोबरे भैया। हाँ भैया, का है? अरे बस तुम्हरे न पास आए रहन यार। अच्छा, अच्छा, तो हमरे पास कौन भैया काम पड़ गया तुम्हार? अरे काम भैया कौन वह यार, भैंस यार हम सोच रहे हैं, जाड़ा आए रहे हैं, तो यार दूध दही की बड़ी दिक्कत है। दूध दही? बहुत दिक्कत है, का बताई थे, पैसा देओ तब हम साले पानी मिला के दूध दे देते हैं, बताओ। तो हमार भैंस ले लो, बढ़िया दूध देत है नंबर एक की। हम बेचैया हन, पैसा कुछ जरूरत है ना। या कौन वाली, या वाली? हाँ, यही वाली आई। हैं? देखो। कत्ता दूध देते हैं? तुमसे हम झूठ ना बोलब, सच सते। हाँ। सुबह शाम मिलाए 15 लीटर देते हैं। 15 लीटर? हाँ, सुबह शाम मिलाए। मर गई तो नहीं भैंस? मर गई कि नहीं, नए नए आदमी देख के तो भड़क जाते हैं। एक तो चारों ऊपर से दें तो और भड़की है। अच्छा, अच्छा। तो दोहिला है का या? हाँ, दोहिला है। हाँ यार, ठीक तो लागत है भैंस। भैंस बहुत बढ़िया है। चलो, हम सोचतो रहन यार, यह तनके भैंस मिल जाए हमका। हाँ। तो का मांग जात है तुम्हरी? मांग? हाँ। एक दाम भैया फिक्स हमरा। हाँ। 70,000 रुपये से ना एक कम ना ज्यादा। अरे यार, ज्यादा बताए रहे हो। ज्यादा नहीं, 70,000 रुपये से कम नहीं ले भैया। नहीं यार, 70,000 ज्यादा बताए रहे हो। 70,000 में यहाँ तो यार कम से कम बढ़िया भैंस मिल जात, दुधारू। अब का बताए हम यार, कुछ कम ज्यादा कर लो। हमार मजबूरी ना होत, यह भैंस 1 लाख की बेचतीन। आदमी आए दुइ चार गिराहक, महीना खान होई गए, मगर के हम ना बेचबे, 1 लाख रुपया दे रहा है, मगर इसमें तनिक जरूरत पड़ गया पैसन की, तौन 70,000 की बेचे दे रहे हैं। अच्छा, एक काम करो। हाँ, बताओ। कुछ कम कर लो। कुछ कम? कुछ कम कर लो। अरे यार, तो तुम 65,000 दे दो बस, अब इससे खाली हम ना देबे। 65 नहीं भैया, हम एक दाम 50,000 रुपया हमरा बजट है, 50,000 ले लो। 50,000 बहुत कम है भैया। कम नहीं है, सही बताए रहन दाम। और नगद पैसा लेओ, मतलब यूँ नहीं कि हाँ हम टारा बताए उधार कर दी तुमका। तो नगद दिया हूँ। आज बयाना लेओ। हाँ। कल परसों, आज मान के चलो शनिचर है, बैंक बंद होइ गए। कल इतवार है, ठीक है, सोमवार 10 बजे बैंक खुली, खट रुपया निकाली, तुमका खट रुपया दे देबे। चलो, लाओ, बयाना यूँ समझो, हमरे पास रुपया जानो है। हाँ। बस हमका जाना है, लेके आना है। तो बयाना लाओ। बयाना दी? हाँ। तो 50,000 दे, फिर बढ़ा के हम दे ना। मगर 2 दिन का टाइम है ना, बयाना हम जब्त कर लेबे। नहीं यार, 2 दिन के ऊपर टाइम नहीं है हमरे पास। उससे पहले हम रुपया तो तुमका दे देबे। ठीक, ला बयाना ला, 1000 रुपया। बनी जे इंतजाम, तो हम उससे पहले जो है रुपया अगर मिल गवा हमका, तो हम रुपया लाके तुमका खट उससे पहले हाँक ले जेबे भैंस। ठीक, ठीक। ई दे लो, ई दे दो, 1000 रुपया है, ठीक है? हाँ, ठीक। यू आए बयाना। अब कोई दूसरे के आदमी के यहाँ भैंस ना पकड़ा देहो। मगर 2 दिन के अंदर आज लई जाओ तो दई देबे, ना हम बयाना जब्त कर ले, दूसरा आई तो हम बेच देब, हम का कहूँ 70,000 दे तो दई देबे। अरे भैया, बात तो सुनियो, 2 दिन में हम हाँक ले जेबे यार, हमका खुद जरूरत है। तो ठीक, तुम्हार फिक्स रेट। और कहा हम 2 दिन से पहले ना हाँक ले जाई। तो ले जाओ। चलिए हम? हाँ, ठीक भी। ठीक है, तो भैया, हम अइबे फिर, हाँ, 2 दिन बाद अइबे, हाँ, ले जेबे हम। तब तक ध्यान रखियो भैंस के। चारा दे दी का? हाँ, चारा दे दो भैया। चलो खैर, पैसन का तो इंतजाम होइ गवा है, लेकिन कल भैंस हाँके जाए के है, तो का करी, सामे के यहाँ हाँक ले भैंस का? सामे के अगर हाँक ले, तो कम से कम पता चल जाए कि दूध कत्ता देते है। रुपया रख ली ना, कोई देख ली, जमाना है खराब, लूट लाट ली हमका रस्तन में यहाँ। चली फिर सांझे के यहाँ हाँक भैंस ले आई। अरे भैया, अरे, अरे, बचवाई ले उनका। कहाँ दौड़त आ रहे हो? हमरे दुलहिन के तबीयत खराब होइ गई, उका लेके गए हैं अस्पताल है। हाँ। डॉक्टर बताइस है ऑपरेशन होई भैया। ऑपरेशन होई? हाँ। तो जाओ कराए दो ऑपरेशन, नहीं अरे ऑपरेशन भैया कहाँ से करा दे, हमरे पास कोई इंतजाम नहीं बन पाए रहा। इंतजाम नहीं बन पा रहा? हाँ। तो यार अभी बीमा हम का कर सके थे? कितना खर्चा लागी? कम से कम 70-80 हजार रुपया लागी भैया, हमार गाँव में यहाँ कोई नहीं है, तुम मदद कर सकते हो भैया। अरे भैया, वाह बात सही है, लेकिन यार, पैसा के हमरे पास अत्ता कहाँ रखा है? नहीं, पैसा हमरे पास है भैया। है तो जाओ ऑपरेशन करा डालो यार। लेकिन एतवार पड़ गया भैया, अब पैसा निकल नहीं पाई और डॉक्टर कहि दे ऑपरेशन होइ आजु ही, ना तो तुम्हार दुलहिन खतम होइ जाए। तुम भैया, तुम्हरे तिर पैसा होइ तो मदद कर दो, सुबेरे ने हम पैसा निकाल तुमका दे देबा तुरंत भैया। तो कल ऑपरेशन नहीं होइ सकत है? कल कहाँ होई, बताई नहीं, अबहे नहीं होई। आजू जरूरी है? हाँ, आजू जरूरी है भैया, तुम कुछ करो, मदद कर दो हमारी। यार, यू तो बड़ी दिक्कत वाली बात बताए देहो तुम। दिक्कत तो परे नहीं गई, लेकिन अब पैसो हमरे पास है, बताओ, आए न मौके पे एतवार ऊपर का। अरे। खाली एक दिन का पैसा चाहे, रात भर एक समझो, सुबेरे तुमका हम दे द्या भाई। अरे मुत्तन भाई, हम का बताई, हमरे पास रुपया नहीं है, वरना सच बताई थे, हम मदद कर देते हैं तुम्हरी यार, ऐसे बुरे टाइम पे। कोई बात नहीं भैया, ना मदद करो, मर जाए दो, हमरे दुलहिन लड़कन का अनाथ होइ जाए दो, हमका रड़ुआ विधवा होइ जाए दो, ना दो पैसा, कोई बात नहीं भैया। यार, यू ना कहो भैया, हम यार, मामला यू है कि यार, आजकल हमरा खुद काम फंसा परा है। बताओ भैया, पड़ोसी पड़ोसी कामे नहीं तो कौन मदद करी? आज तुम हमार मदद करियो, कल हम तुम्हरे मदद में खड़े होइबे। चलो भैया, फिर जाए रहन, कोई बात नहीं। रुको यार, तुम ऐसी बात ना कहो, पैसा ना देहो तो सही मर जाई। हाँ भैया, बस तुरंत ही मर जाए अगर ऑपरेशन नहीं बा। कोई बात नहीं, अगर कोई दे दे हमरे कामे पे यहाँ तो उका सुबेरे न पैसा दे दे। अब बैंक में तो परा है, हम साला उका निकाल के दे दे भाई। अच्छा, रुपया है बैंक में तुम्हरे? हाँ। तो यार, एक काम बताई। हाँ। हम ले जा रहे हैं भैंसी। भैंस ले जा रहे हो? 50,000 रुपया हमरे पास है। हाँ। तुम ले जाओ, ऑपरेशन शाम का कराए दो आजे रात में। भैया, जान बच जाए यार, जान बचाना बड़ा काम है। हाँ भैया, बताओ, जान बच जाए अगर तुम तो पैसा दे दो। वापस कर देहो। सुबेरे न पैसा हम दे क्योंकि हम बताई भैया, भैंस ले जाए रहे हैं। तो कल अगर भैंस ले नहीं गए हम, हाँ, तो 1000 रुपया जौन हम बयाना दे हैं, वहू जब्त कर ले है, और भैंस हमरे हाथ से निकर जाए, वो तो निकरिन जाए। भैया, तुम्हार भैंस हम खोलवावे चलब, 1000 रुपया हम तुमका और बढ़ा के दे देबे। तुम बस पैसा हमका दे दो, हम जल्दी डॉक्टर से जमा कर दे जाके यहाँ। ई दे लो, ई 50,000 गिने धरे? 50,000 रुपया। चलो भैया, फिर 60-70 हजार रुपया और कोई से नहीं ले ले, दवा उवा में यहाँ लगी है नहीं। हाँ, 10-20 हजार रुपया और कोई जुगाड़ कर लो भैया, कोई ठीक, ठीक, चल, हम जल्दी जाके डॉक्टर जाओ भैया, जैसा हो फिर बताओ ठीक, हमका, ठीक भैया, ठीक। का बताई, आजकल जमाना बड़ा खराब है। चलो कोई बात नहीं, भैंस कल मिलिन जाई हमका, रुपया कल 10-11 बजे दइन दी, तो हम शाम तक कल हाँक लेबे भैंस के यहाँ। और का करे कि यार, जमाने में यहाँ यार भलाई एक दूसरे करे के चाही, कोई पे भी मुसीबत पड़ सकत है। चलो फिर कल तक और इंतजार कर ली हम, क्योंकि का फोन आए गवा। हेलो, हाँ गोबरे भैया, अरे तुम परेशान ना हो, हाँ जानित ही आज सोमवार है, हम भैंस, अरे भैया तुम गुस्सात काहे हो, अभी 3-4 बजा है। अरे बस भैया एक जने के इंतजार में हन, पैसा, अरे पैसा रहा है हमरे पास, बस वो समझो मिल गवा, अबहिन हम लेहे आए रहन। का दूसरे गहकी आएगे? अरे तो यार अभी संझा कहाँ भई है यार, जमाना बयाना जब्त कर ले हमरा। अरे हेलो, काट this phone. अरे यार हम का बताई, हम करेन दूसरे केरा भला, ओ हमरिन जमा बयाना जब्त होइ गवा। यू का बताई, मुतनवा, मुतनवा तो फोने नहीं उठाए रहा है कि पता नहीं कहाँ गायब होइ गवा है। कोई बात नहीं, के घर मा कोई नंबर लगाई, देखी बात करी, यो आखिर गवा कहाँ यार? बताओ, 50,000 रुपया दे देहन हम इके ऊपर भरोसा करके कि मेहरुआ का ऑपरेशन है, और यू बताओ हमके गोली दे रहा, कह रहा है बैंक जैसे खुली 11 बजे हम रुपया निकलवा के दे देबे, 11 से शाम के होई रहे 3-4 बजे, अब तो बैंको बंद होए लग जानी है सारी। फोन लगे यार, देखी का मामला है, बताई थे बहुत, बताई थे बहुत दुनिया खराब है भैया। अरे देखी मुतनवा कहाँ मर गवा है, आज बैंक बतावल रहा है खोल के पैसा दे देबे, कहाँ मर गवा है। देखी साला बताई थे हमरा नुकसान करा दे, जी का भला करे देते हम तो हमरा उल्टे नुकसान हो जाते हैं। हेलो। हाँ, हेलो। चच्ची, कैसी हो? भैया, हम तो बिल्कुल ठीक हन। अस्पताल में हो कि आए गए हो घर का? हम तो भैया घर पर हैं, हम अस्पताल काहे जीबे? कौन हमका बीमारी रोग लगा जो हम अस्पताल? जौन है, वह तो बतइबे। और का बतइबे भैया, हम तो बिल्कुल ठीक हन। अरे, कल मुतनवा आवा, हमसे कहे लगा कि दुलहिन की तबीयत बहुत खराब है, ऑपरेशन करावे जाए रहेन और ऑपरेशन न करेबे तो अब मर जइहैं, तो 50,000 रुपया हमसे उधार लेके गवा है। ओ, अब हम फोन लगे तो कहूँ ढूँढे नहीं मिल रहा हमका, पता नहीं कहाँ है, कहाँ है मुतन? ओका नाम ना ले लो ना, 50 गारी खइयो बता देना, मेहरबा के लेके भागा। अच्छा, इमा तुमरो हाथ है, पैसा तुम देहो तबे लेके वो भागा है। अरे, तो इमा हमरी का गलती है? वो अब कोई परेशानी दिक्कत में है तो ओकी मदद करना, इमा कौन गलत बात है? काहे बिना मतलब पूछे पैसे तुम दे देहो, कैसे पैसे ओका तुम दे देहो? कैसे पैसा दे देहेन? हाँ। यू बताओ, है कहाँ मुतनवा? जब तुम फोन कइके पूछ सकत रहो, तो का पैसा जब देहो, तुम नहीं पूछ सकत रहो कि पैसा की जरूरत है कि नहीं, हॉस्पिटल में हो कि कहाँ हो? अरे तो भौजी, यू बताओ, है कहाँ मुतनवा? हमका यू बताओ। वो मेहरबा के लेके भाग गवा, काली कलुट्टी रहे मनहूस, पता नहीं केके साथ लेके गवा है। हैं, भाग गवा? मेहरबा लेके भाग गवा? हाँ, मेहरबा के लेके भाग गवा है। अरे। इमा हमका इस लागत है कि तुम्हारो इमा हाथ है। अरे, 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 यू ना कहो भौजी, या गलत इल्जाम हमरे ऊपर ना लगाओ। हम कुछ नहीं करेन, हम तो खाली उका पैसा मांगे देहे हन खाली। अगर तुम पैसा ना देहे होते हो तो भागत ना लेके, पैसा देहो तबे वो लेके भाग है। अरे भैया, ऐसा ना कहो, हमका हमरे पैसा चाहिए। ऐसा नहीं, ऐसा ना, तुमका यहू बता दे रहे हैं कि दोबारा फोन हमरे मोबाइल पर करेउ ना, बताए दे रहे हैं। पैसा को दे है? भाई, ऊ जाने और तुम जानो, ऊका तो, अगर जो आएगो ना, तो ऊका तो पटक पटक के मरिबे करबे। दिमाग बहुत खराब हमरा चल रहा है, दोबारा फोन ना करो। अगर फोन दोबारा आवा, और तो सोच लो, कंप्लेंट तुम्हारे खिलाफ कर देबे थाने में। यहाँ पट्टा चलवा देबे, ना चलवा दी तो बताओ हमका, दोबारा हमरे पास फोन ना करो। यू ऐसा ना कहो, हाँ, हमका तो हमरे पैसा चाहिए, हमरा काम सब बिगड़ा जाए रहा। दरोगा से कहि के पिटवा देबे, यहू बता देबे कि जो नहीं, यू आदमी जानत है कहाँ गवा है लेके। अरे ऐसा ना कहो, दरोगा, हमका ना फंसाओ बिना मतलब मा। हम खुदे ढूंढे, हम जाए रहे ना, वो मुतनो मिल जाए तो इनका मार डारब, बताई थी हम। यू बड़ा गलत मामला फंस गवा यार, हैं? बताओ, हमका बिना मतलब मा मुकदमा में फंसाए दे रहे हैं। हम तो अच्छी बात सोचे रहन कि का भला करे कि हाँ, यू अतना मक्कार निकरा, हमका यू नहीं पता रहा है। बताओ, हमसे कहे कि मेहरुआ की तबीयत खराब है, पैसा दे दो, मरी जइहै। हमका कितना घड़ियाली आंसू रो रो के हमसे पैसा मांग ले गवा और यू कांड करके रख दीस। और सही बात है, हमसे ना आखिरी बात भई है मुतनवा सने। और कहूँ दरोगा लिस्ट निकारिस, किसे किसे बात करिस है मुतनवा, तो भैया हमरो नाम आए दे। ओई की मेहरुओ गवाही दे दी साहब, कहूँ या बात करी, तो फिर हमरे ऊपर पट्टा चली, फिर हमका कोई बचावे वाला पैदा नहीं, हम बिना मतलब में पिस जेबे। कोई बात ना, हम करे लेत फोन अपना स्विच ऑफ और भाग जेब 2-4 महीना के लिए लखनऊ। हम ढूंढे ना मिलब गाँव जवार में यहाँ। अब बहुत भला हम करके सोच लेहन, अब जिंदगी में कोई करा हम भला ना सोचब भैया। अब चलो भाग चलो भैया, इधर ही निकर चलब, अब घर का ना जेब, इधर ही निकर जेब, रिक्शा पकड़ब, ऑटो पकड़ब, चाहे बस पकड़े के पड़े, भाग जेब लखनऊ भैया। तो भैया, पिछली जो वीडियो रहा है, ऊपर बहुत बढ़िया बढ़िया कमेंट आए रहे हैं, और जो लोग लाइक, कमेंट और शेयर करी ना, उनके नाम पढ़े दे रहे हैं। ठीक, ठीक। पहला कमेंट आवा है मोहित कुमार भैया के, लिखत हैं, "अजीत भाई, आपके कॉमेडी बहुत अच्छे लगते हैं।" मोहित कुमार, ग्राम भरतपुर, निकट शारदा बैराज, लखीमपुर खीरी से। मोहित कुमार भाई का बहुत बहुत शुक्रिया, लाइक कर दो। अगला कमेंट है कफील अहमद भैया के, लिखत है, "अजीत भाई, आपकी कॉमेडी बहुत उम्दा होती है, मैं बहुत पसंद करता हूँ। यूपी, जिला लखीमपुर खीरी, कस्बा धौरहरा से कफील अहमद।" कफील अहमद भाई, वीडियो जो है लाइक कर दो, शेयर कर दो अपने दोस्तन। अगला कमेंट है, लिखत हैं, "हम मंजू विश्वकर्मा उन्नाव जिले से बोल रहे हैं, अंगूठी का जादू सिखाकर आपने अपने साढ़ू को सिखा दिया।" मंजू? मंजू विश्वकर्मा। मंजू विश्वकर्मा के बहुत बहुत शुक्रिया। अगला कमेंट है, लिखत हैं सौरभ चौधरी, नाम है इनका, जिला बाराबंकी से। लिखत हैं, "आपकी कॉमेडी मज़ेदार लगी, आप बाराबंकी में कहाँ से हैं, कमेंट करके ज़रूर बताइएगा।" तो सौरभ चौधरी भैया, हम लोग सीतापुर से हैं, सीतापुर में महमूदाबाद से, ठीक है भैया। तो ई सब कमेंट करिन, जो लाइक शेयर करिन, उनका सबका कमेंट पढ़ दिया गवा। आपो लोग एक बढ़िया से कमेंट करो, अगली वीडियो में तुमरो नाम पढ़ा जाए। और लगातार करत ही रहो, एक ना कमेंट करो, कहि दो एक कमेंट करेन, हमरा नाम नहीं पढ़ा गवा। लगातार कमेंट करत रहो हर वीडियो पर, लाइक शेयर करत रहो, पेज का फॉलो कर लो, यहो वीडियो लाइक कर दो, ताकि अगली वीडियो में तुम्हारा कमेंट पढ़ा जाए। ठीक भैया? जाके हाँ भैया, यूट्यूब चैनल हमार जरूर सब्सक्राइब कर चैनल जरूर सब्सक्राइब कर लो भैया, ठीक है? यूट्यूब पर वालो अजीज कॉमेडी या फंजोयल टीम।